लाओ हो, चाय पानी देओ। सबेरे से नहाई धोई के बैठी है, अब तक केहू चाय पानी भी नाई दीस। अम्मा, अबहिन बनत बाय। अरे दादा हो, दिन चढ़ गया, अबहिन तक हमरे घरे चाय नाई बना। ऐसन काहे बोल दियो कि अबहिन बनत बा? अब इनके पिपहिरी चालू हुई जाई। काहे कि हमरे घरे तीन तीन जनी हन, लेकिन केहू के ठौर नाई बाय। अबहिन तक हमें चाय बनाए के नाई दीन। गांव भर के लागला कि हमार तीन तीन पतोह हइन, तीनों जनी हमें हाथे पे लिए रहाइलिन, लेकिन उ तो हम जाने लेन ना। इतना दिन चढ़ गए, लेकिन हमें चाय अबहिन तक नाई मिला, बनत बाय अबहिन। अम्मा, सबेरवा चाय बना रहल, अब इतना बड़ा परिवार बा, सब पी लीन, खत्म होई गए, फिर से बनाई देत हई। 2 मिनट रुकी जाओ। जल्दी दियो, खराई होत बा हमें। अम्मा नमस्ते। अरे हमार बिटिया आई गयू। अरे ये कहाँ से टपक पड़ी? उहे ना जीजी, कौनो खबर वबर नाई दीन, अचानक आई गई। अरे हमार बिटिया, नीक किहू आई गयू, बड़ा मोह लागत रहल तोहार। हमहू के अम्मा, यही नाते तो हम आई गयन। बच्ची, आवे के रहल तो बताई देतिउ, केहू लेवे चला जात तुहैं। नाही भाभी, हम सोचन का तकलीफ देई सबका। एमन तकलीफ के का बात बा? इतने झीन झीन लड़िकन के लइके अकेले आए हयू, बोलाई देती, केहू टेसनवा पे चला जात लेवे। वैसे केहू के बतायू नाई कि तू आज आए वाली हयू। भाभी, हम सोचन कि जाई सब जने के सरप्राइज देई, यही नाते बिना बताए आई गयन। अपने ससुररिया तो बताई के आए हयू, नाही तो पिछले दाई तरह बिना बताए आई जाओ और सब जने धूड़ा करे तुहैं। नाही नाही भाभी, यह दाई हम सबके बताई के आए हई। अरे बच्ची, समनवा उमनवा उतारो और आओ यहीं बैठो, बैठ के बतुआओ। इतना दूर से आए हयू, थक गए होइबू। नानी नमस्ते। खुश रहो हमार बाबू बच्ची। मामी नमस्ते। खुश रहो सब जने। खुश रहो, हंसो खेलो सब जने। और अम्मा, अपन हाल चाल बताओ, कैसन हयू? ठीक है बच्ची, तू सब जनी बैठी ना रहो, जल्दी से खाना वाना बनाओ। हमार लड़के इतना दूर से आए हैं, थकी गए होइहैं, भूख लाग होई। और पहले सबके चाय दे दियो, अब तक तो बन गए होई ना चाय। हाँ अम्मा, देत हई। चलो खेले चला जाए। हाँ चलो। ये सब बिना बताए आई गई, पहले बताई देतिन तो सबके हिस्से खाना बन जात। अब खाना कुल बन गए बा, तो ये सब खरती अब दोबारा खाना बनाई। उहे ना बड़की जिज्जी, ये ऐसे ही हईन, जब देखो तब बिना बताए आई जाएलिन। यन्ने सबके खरती खाना फिर से बनावे के पड़ी। और बच्ची बताओ, हमार दामाद जी कैसन हईन? अम्मा एकदम बढ़िया हईन। अम्मा नमस्ते। अरे बिटिया नमस्ते। अरे दादा हो, यनहू आई गईन। ये जनी कम रहीन का, जन यनहू अपने लड़का बच्चा के लेके टपक पड़ीन। खुश रहो हमार बाबू लोग। खुश रहो लड़कन लोग। ए पिंकी रिंकी, चलो ऊपर आई जाओ, हम सब ऊपर बैठी हई, बड़ा मजा आवत बा। हम आई के ऊपर आवत हई। हे बड़की जिज्जी, आज कुछ बाय का, जन ये दोनों जने अपने लड़िया भर लड़कन के लेके आई गए हैं? अरे बहनी, हमहू के नाई मालूम। अरे बच्ची, अचानक कैसे आवे के प्रोग्राम भे? बताई देतिउ, केहू के लेवे खरती भेज देतेन। भाभी, अम्मा के बहुत याद आवत रहल, यही नाते मिले आई गयन। नीक किहू बिटिया जौन आई गयू, ऐसे ही आई जावा करो, लड़कवन के बड़ा मोह लागला। नहीं, ये सबके मोह लागत है। कबो हम सबके लड़कन के नाई कहतिन कि हमें मोह लागत बा तू सबके। उहे तो, यन्ने सिर्फ अपने बिटिया के और बिटियन के लड़कन के ही मोह लागला। या देख लो, खांची भर एक साथ इकट्ठा होई गईन, अब तो का बात बाय, हम सब तो परेशान होई जाए ये सबसे। आओ, आओ बिटिया, बैठो। हाँ अम्मा, बैठत हई। पिंकी के पापा आई जाए। अच्छा, दामाद जी भी आए हैं? हाँ अम्मा, वही रिक्शा वाले के पैसा देत हईन। अरे ददई हो, होई गे कल्याण। अब ये अम्मा ना हम सबके परेशान कर डरिहैं खातिर भाव में। बड़की जिज्जी, हम तो कब से यह सोचत हई, आज ना कोनो तीज त्योहार बा, ना केहू के शादी बियाह पड़ा बा, तब ये दोनों जनी कैसे आई गईन? अरे तू सब समझियो नहीं, ये बूढ़ा ही हईन ना, उन्हीं बुलाए हुई अपने दोनों बिटिया के। और हम सबके सामने देखो कैसे नाटक करत हईन, जैसे कुछ जाने लीनी नाई, कुल पता रहल ई बुढ़िया के। बे जिज्जी, ऐसन भी कहूँ करा जाला? अगर अपने बिटिया के बुलावे के रहल तो हम सबके बताई देतेन, हम सब तैयारी करके रखी रहतेन। एक दाई इतना सारा चाय बनायन, अब फिर से बनावे के पड़ी और कुल खनो चढ़ाई दिए, अब फिर से कुल बढ़ाई के रखे के पड़ी। का तू सब जनी खुसुर फुसुर बतियाई डारत हयू? भाभी, खुश नाई हयू का हम दोनों जनी के देखी के? अरे बहनी, खुश काहे नाई होई? सब आई गए, दिन भर किचन में रहे के मौका मिल गया हम सबके। आ देखो अम्मा, आवते मान भौजी सुनावे लागिन। ये सबके तो मुँह ऐसन बाय, यक्को जनी खुश नाई होइहैं हमरे बिटिया के देख के। बच्ची, जाओ दामाद जी के आवाज दो, घर में आवे, चाय पानी पिए। ये बुढ़ंचा के ना अब भाव नाई मिली, बिटिया दमाद देख के उतान भए हैं। हमरे सबके अब काम कराई कराई के मार डरिहैं ये किचन मा। भैया लोग, दीदी लोग, वीडियो पसंद है तो वीडियो को लाइक करो, चैनल के सब्सक्राइब करो और आगे देखो ये सबके आवे के बाद हमरे घर में काव काव तांडव मचत बाय।